का जगह है, कांटा सा ये लगा है, मोहब्बत ए नहीं तो क्या है, हो, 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 हो। मोहब्बत ए नहीं तो क्या है, हो, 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 हो। का कही झिनकू के बापा, आज काहे कहे तोहरे ऊपर बड़ा प्यार आवत है, बहुत मुहात है तू हमारे झिनकू के बापा हो। अउते ना चौराहा पर से खाना बनाते, पुड़िया सब्जिया खाए लिया गरमा गरम। कहाँ है हमरे झिनकू के बापा? बहुत याद आवत है तोहार, जाने भगवान कहत है, इतना याद तो पूरा जिंदगी में ना आया है जितना अब आवत बाटे आज। कहाँ है हमारे झिनकू के बापा? प्लीज आ जाओ ना। कवन जोगनिया जादू करलस हो, दुबराए गइल रजऊ। कवन जोगनिया जादू करलस हो, दुबराए गइल सैया। अरे ललकी दखिनहिया, तोहन का करत है ददई, ए दुनिया? अरे जीजी, बड़ा गाना गावत हो आज, का बात है हमारे जीजी? हमहू कुछ बताइबू, कवन खुशखबरी है दादा? अरे का कही ललकी, काई काई आज हमरे झिनकू के बापा बड़ा मुँह लागत है दादा। कुछ होबे तो नहीं बाटे हमरे संगरिया, आ? काई काई अजीब अजीब लागत है। ये मन कहत हो कि झिनकू के बापा छोड़ी ना, हमेशा झिनकू के बापा के लगा बैठी रही, उनके गड़वारी मुड़वारी। अरे हमारे जीजी, बौराई गहू का दादा? जाओ, हमरे तो समझे में ना आए तोहार खेला, तो कवन खेला खेलबे है उ। अब दखिनहिया, चाहे बौराब कहो, चाहे जवन कहो दादा, लेकिन हम जवन कहत है ना, सही कहत ही, जाने भगवान। आज हमरे झिनकू के बप्पा के बड़ा याद आवत है, यह जीव कहत है हमेशा उनके लगा बैठी रही, बैठी रही, कहूँ जाए ना दी, हर वहर एक बित्ता घुस के ना दी। उन्होंने हरियन कहाँ पर आई गए, ये खाना वाना बनाए भाई कि नहीं? अरे हमारे जीजी, हमरे सब कब्बे नहीं खाना बना बना बहन, ठीक है? हम कहें चली, मने 10 बज गया, कहें चली घसिया काट लाई, अभी ज्यादा घाम नहीं भय बाटे, तो चलो हमारे जीजी घसिया काट लावा जाए फटाक से। तब आऊ के का करत है अब? देखत ना हो, सब्जी उब्जी बना के धइ देले है, तेल कराही में डाले है, पूरी कहन लाओ छान दी अपने झिनकू के बप्पा का, पूरी खिया दी। हमरो खाए के मन कहत रहा, तब बहुत दिन है के पूरी उरी नाई बना, कहन ला बनाई ली, खाब दिना भरे, ए दिनिया बनाई ली, ना तो देख कितना आटा साने है। अरे जीजी, तब तो आज हमरे सबका गठ जाए गठ। चला का मोटरी घास लेके आई, अब पूरी सब्जी तरकारी खावा जाए तीनों चार जनी मिल के ना जीजी। हाँ, ठीक कहत है ना? अरे खाए ले ललकी, दखिनहिया खाए ले, इतना कुल तो साने है, कितना खाए लिया अब। आ, ना रिया, काहे काहे हमार जाए के मन नाई कर, तनन जो काट ला, ठीक बाटे, जा। नाई हमारी जीजी, तू चला, तू नाई जल, तू ना जीजी, तो घसिया उसिया सगरात नाई, कौनो मने नाई लागत काटत है। तो जीजी चला, संगरिया जीजी, प्लीज जीजी चला, तू रहबू थोड़ा मन मनसाइन हो जाई, तब जल्दी हो जाई, घमो नाई लागी ना जीजी, नाते कहत है। नाई रे ललकी, काहे के हमरे ऐसे जियरा में अजीब अजीब से फीलिंग आवत बाटे, लागत है कुछ होइया बाटे, हाँ, कुछ अनहोनी होए वाला बाटे, तब रह दिया घसिया के ना जाई, ठीक है ललकी? तोरन जो काट ला हमार भैंसिया कलिया चरी वरी काट के लाए रहन, उहे खाई वही है, भूसा उसा मिलाई के। अरे चल तू हमारी जीजी, अब अजीब अजीब फजीब कुल ठीक हो जाए, ठीक है? जहाँ ये का मनसेधू वाला गाना गावे, पूरा तोहार दिल खुश हो जाए। आ कुल भरम नाय रखे के चाहे जीजी, अनहोनी होनी करे, जौन होबे रहा तौन हो जाता हमारी जीजी, केहू कहे से सोचे से नाई हुआ था। आ ठीक है, कौनो बात नाई बा, चल अटवा तू अब करे दी, करहिया उतार दे, ये बुताए दी। हाँ, घसिया छिलके आ जी तो तीन मिला इकट्ठा, एक मिली बेली, एक मिली छानी, एक मिला लोआ बनाई, और खाए पी लेवा जाए, लगे सूता बैठा जाई। चल इतना कहते हैं तो लाओ काट ला एक मोटरी है, नहीं तो चल चली का करब, घर ही हमारे झिनकू के बप्पा हइयो ना है, खाना कैसे खाइहे, गरम गरम बनाए, गरम गरम खाइहे। अब मनो ना लागत बाटे घर ला, चली का करे बाटे। अब बहिनी लोग, तोहरे सबका घास वास काटे को ना, तब आओ काटे चला, ये जे कहीं बहुत नीक घास देखे है, ठीक बे? आवे नाही काटे हमके नैहर में चिकन के सैया हो, नैहर में चिकन के सैया हो, माथे पे बोझा दुख कलैया, निहुरे पे करिहैया हो, निहुरे पे करिहैया हो, माथे पे बोझा दुख कलैया, निहुरे पे करिहैया हो। अरे हमार जीजी, अचानक में गाओ ऐसन गाना कि दिल लोग धड़कनवा रुक गया हमार जीजी। बहुत गजब गाना गाओ, लाजवाब जीजी, माने के परी। आज बहुत खुशी मन से गाना गाओ, का बात है हमारे जीजी? अरे जनता ना ललकी, आज बड़की जिज्जी ना बड़कन बहुत मुहाई गई, वो कुल के सोचे को बहुत गाना आवत है इनके। भाग दिया तुरंत, गजब का आयो दादा, लाज लागल ऐसे कहले है नहीं तो। हपिया मिले मतलबवा के यार सखी, वत रोजा कटावे घास सखी हो, पिया मिले परदेसवा के यार सखी। अरे जिज्जी, जितना घसिया कटात न उतना मुहाबो तो करत हिन बड़का नु सझवा के। अरे जा छिनारे बिटिया लोग, तोरा सब बौराई गए और कुछ नहीं है। चल जल्दी जल्दी, ठीक बाटे, घसिया काट के लेके आई है। अबे ना पुड़िया ना छाने, अपने झिनकुन के बप्पा खियाए नहीं ना, हम ही खाए है। अरे जाओ हमारे दीदी, का सन्नाक काटत हऊ दादा, तनी कौनो लहरदार गाना गावा, तबे नीक लागे दीदी, तबे ही नाते तुहें लइके आयन है, आ तू चुपचाप मार के काटत हऊ सन्नाई के। गावा दीदी प्लीज। हाँ जीजी, गउतू नाई, देखनैया सही तो कहत याटे। गाओ हमारी जीजी गाओ। बापूती भैंस चरावे, बेटवा करे पटवारी। अरे बापूती भैंस चरावे, बेटवा करे पटवारी। ठाकुर होई के पैर बटोरे, दिहे हजारन गारी। खुरपा फेंके पहटे लागी, कैले यारी गोरिया। राजा बलेक तोहर दाढ़ी हो, लेला करजवा के काढ़ी हो। ए में हमारे जिज्जी, हट, माई लियो, चुपचाप मार के घास नाई काट पावत है, कबद्धन गड़े हैं, हाँ। कहिए बड़की जिज्जी गाओ, गाओ, जब गाए तब ऐठे लगी हैं। काती पित को अपना चढ़ाऊ, हाँ। खुनवा खौलत है काहे का तहन के बतिया सुन के। कहबे गाय के जब गाय लगत तब दुनिया के परपंच है, दुनिया के उ नक्शा निकली है। अरे बड़की दीदी भागा, भागा हमार दीदी, गजब है के दादा, गजब है ये। का है रे भतरा काटी, गजब है ये, गजब गया है, का बौरान है? अरे बड़की दीदी, आदमखोर, आदमखोर लोमड़ी निकली बाटे भेड़िया रे दादा, भेड़िया भाई आई गे हमारे दीदी, देख तू नहीं, गुर्रातिया वहीं से। अरे जा दादा, तोहन के भरम है ये बाटे, भरम है और कुछ नहीं। अरे ये भतरा काटी, तोहन का हमरे अगवा आवत है, बा हथवा कट जाई। अरे मोरी मैया हो, अरे हमार दादा ई गजब है गे रे लड़की, तो ये भाग में बचा दादा। इहे नाथ पर तोहन के पिछवात बाटे, भाग, भाग रे, भाग जल्दी। अरे मोरी मैया हो, गजब का ढीठ दादाई। अरे हमार बपई हो, फाड़ के पेटवरिया मुड़वा फाड़ गे रे हमार दादा। अरे मोरी मैया हो, कहत रहन हम ना जाब घसिया के कलवा, मडरान रहा हमरा ही ऊपर। अरे पुड़िया सब्जिया बनावत रहन, उहो नाई खाक बदा भरिया हमार बपई। हमारे जिज्जी, हम भागत है जिज्जी, भागत है। अरे हमारे जिज्जी ना तो हमरा सबका खाई ली जिज्जी हो, लोमड़िया हमरा सबका खाई ली। भतरा काटी हंसिया ले ले मरते नाई रे, हमार जनवा बच जा रे, हमार बपई मार रे हंसिया ले ले। अरे नाई जिज्जी, हम रिस्क लेवा नाई जाब। अरे जिज्जी, भाग रे लड़की भाग। अरे हमार बपई, हमरे झिनकू का बप्पा, तू कैसे रहबा मोटकी के बिना रे बपई? तबे लागत बा आज अनहोनिया होए वाला रहा, तबे इतना याद तोहर आवत रहा, तुहें छोड़ के जाग मन नाई कहत रहा, हमार झिनकू बप्पा। हाँ? अरे हमारे जिज्जी, हमरा सब नाई भाग पाए, बाप रे बाप। अरे हमारे जिज्जी, कुल घेर ले हैं नरिया बगलिया, हमारे जिज्जी, हमरा जनवा चला जाए रे दादा। अरे हे गौवा में कौनो है रे, दहिजरे पुतवे कौनो है रे, आग बचा ले जनवा रे हमार माइयन हो। अरे देखना ये लागत है बड़की जी बेहोश हो गई रे, कुछ बोलत नहीं है।